त पहले शुरुआत हमरे दुलहिन से होई, काहे से कि रक्षाबंधन आवत है, त ई पहले से हम डेरात हन कि ननद लोग राखी बान्हे आवत हन। त देखल जाई, भैया लोग ई का कहल चाहत हन दुलहिन हमार। अच्छा, का भौजी, इनसे डेरात हउ का? बहुत डेरात ही, उनकर बहिन लोग अइहैं ना। अच्छा, इतना डेरात ही पहले से? बहुत डेरात ही, वही से कुल अगवे से धरा लगली निकाल निकाल के। अच्छा। हाँ। अच्छा, गीत के माध्यम से होई चाहे कैसे डेरात ही ना आप? हाँ। राजा हो आवत बाड़ी तोहरी बहिनिया, नथुनिया हमरो ले लिहैं हो। सुना जान, तू काहे केतना उदास हो? उदास मत होखा, बहिन भले छूट जाए, लेकिन दुलहिन हमार कैसे छूटिया यार? क्या बात है? तोके हम दिमाग देत नहीं ला, का करबू? तोहार हम जौन है कि नथुनी ना लेवे देब। देखा, हम बता दिलो तोहार दिमाग। नाक क नथुनी पेटी में रखि दा, नाक क नथुनी पेटी में रखि दा, ऊँटा खूँटा नक में डलिला, ऊँटा खूँटा नक में डलिला हो। धनिया ई है देखी हो, दुलहिन ई है देखी, बहिनी मोरी लजइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। एक दिन बदे हम ई आधा घंटा बदे, 1 घंटा बदे के जौन भैया बनल ला, पति का रोल बनल ला, तो जितना हमार भाई लोगन हुआ, आप लोगन से रिक्वेस्ट बा कि जवन हम आप लोगन के बात बतौली है, उसी तरह से अपने बहन के लोगन सपोर्ट करया और दुलहिन के भी सपोर्ट करया। काहे से कि जिंदगी में दोनों चीज जरूरी है, बहन भी और दुलहिन भी। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननदा जिन बोलइहा, दुअरवा घरवा ले लिहैं हो। ई बतावा कि बहिनिये हमार खाली अपार भइल ही, आ? त सुना, अब का करी, तोहू के बियाह के लेके आयल बाटी, तोहे छोड़त त है ना। ना। भैया लोगन इनके छोड़त त है ना, इनकर वाली करही कोई। त सुना, बतावत हिला का करबू। लोटा थरिया घर में धई दा, लोटा थरिया घर में धई दा, तगड़ी दुआरे धई दा, तगड़ी दुआरे धई दा हो। धनिया ई है देखी हो, धनिया ई है देखी, बहिनी मोर लजइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। धनिया। नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी का स्वागत करता हूँ यस पब्लिक के प्यार में। अभी जौनपुर के चंदवा क्षेत्र में हैं और हमारे साथ वायरल दो भाभी है, नाम है संजू और सुशीला। जो भैया देखिए इस हुलिये में वायरल हो रही हैं, अपने गीतों के माध्यम से मिलियन मिलियन व्यूज आता है। तो आज हम आए हैं भाभी के पास और चलिए इनका नोक झोंक, जो पति का नोक झोंक होता है, वो दिखाते हैं। सबसे पहले भाभी जी, बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भैया। जितना भैया बहनी हमके देखत हुआ, चचा चाची, छोट बड़ा भैया भतीजा, सबके हमार प्यार दुलार बा। और आप लोगन के बीच में आज हम पति पत्नी का रोल करे जात हिला। एकदम जानदार जबरदस्त नाच गीत बा। और बहुत बहुत स्वागत है भाभी। बहुत बहुत स्वागत भैया आपके चैनल पर। ये बताइए, आज कुछ चेंज हो रहा है। आप पहले मेहरारू का रोल करत रही, आज होली दूसरा आपन बनाए ले बाटू, का बात बा? देखिए, हाँ, दर्शक तो जानते हैं, इसमें बताने की कोई बात नहीं है। जो आज हम पति बने हैं, जो हमारा हुलिया है, ये हुलिया कहीं मंजू का रहा करता था, हम पत्नी बना करते थे, मंजू हमारा जो है कि पति बना करती थी। आज संजू यादव जो है कि पति बनी हैं और सुशीला यादव हमारी दुल्हन। सुशीला यादव की जगह पर मंजू जी रहती थी और इधर संजू भाभी रहती थी, जो आदमी के रोल करती थी और भाभी लेडीज के रोल, मतलब मेहरारू के रोल करत रही। तो हम लेट न करत हुए और चला भाभी से वही अंदाज में और वही वीडियो और जौने तहलका मचावत रहू, हम चाहब कि एक दाई फिर वैसे ही हमारे दर्शक के हमारे चैनल पे आप सब वो धमाल मचावें गीत के माध्यम से। त पहले शुरुआत हमरे दुलहिन से होई, काहे से कि रक्षाबंधन आवत है, त ई पहले से हम डेरात हन कि ननद लोग राखी बान्हे आवत हन। त देखल जाई, भैया लोग ई का कहल चाहत हन दुलहिन हमार। अच्छा, का भौजी, इनसे डेरात हउ का? बहुत डेरात ही, उनकर बहिन लोग अइहैं ना। अच्छा, इतना डेरात ही पहले से? बहुत डेरात ही, वही से कुल अगवे से धरा लगली निकाल निकाल के। अच्छा। हाँ। अच्छा, गीत के माध्यम से होई चाहे कैसे डेरात ही ना आप? हाँ। राजा हो आवत बाड़ी तोहरी बहिनिया, नथुनिया हमरो ले लिहैं हो। राजा हो आवत बाड़ी तोहरी बहिनिया, नथुनिया हमरो ले लिहैं हो। सुना जान, तू काहे केतना उदास हो? उदास मत होखा, बहिन भले छूट जाए, लेकिन दुलहिन हमार कैसे छूटिया यार? क्या बात है? तोके हम दिमाग देत नहीं ला, का करबू? तोहार हम जौन है कि नथुनी ना लेवे देब। देखा, हम बता दिलो तोहार दिमाग। नाक क नथुनी पेटी में रखि दा, नाक क नथुनी पेटी में रखि दा, ऊँटा खूँटा नक में डलिला, ऊँटा खूँटा नक में डलिला हो। धनिया ई है देखी हो, दुलहिन ई है देखी, बहिनी मोरी लजइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। दुलहिन ई है देखी हो, दुलहिन ई है देखी, बहिनी मोरी लजइहैं, लवटि लवटि के अपने घरे जइहैं हो। रजहो आवत बाड़िन तोहरी बहिनिया, सिकड़िया हमरो ले लिहैं, सिकड़िया हमरो ले लिहैं हो। गले क सिकड़ी पेटी में रखि दा, गले क सिकड़ी पेटी में रखि दा, गगरी क बीमा गले में लटकाइला, गगरी क बीमा गले में लटकाइला हो। दुलहिन इहै देखी हो, धनिया इहै देखी, बहिनी मोरी लजाइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। रजहो आवत बाड़िन तोहरी बहिनिया, पैजनिया हमरो ले लिहैं, पैजनिया हमरो ले लिहैं हो। पाँव क पैजन पेटी में रखि दा, पाँव क पैजन पेटी में रखि दा, खटिया क ओंचन गोड़े में नइला, खटिया क ओंचन गोड़े में नइला हो। धनिया इहै देखी हो, दुलहिन इहै देखी, बहिनी मोरी लजाइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। रजहो आवत बाड़िन तोहरी बहिनिया, भैंसिया हमरो ले लिहैं, भैंसिया हमरो ले लिहैं हो। दुआरे क भैंस सिवान में हकि दा, खूँटा क भैंस सिवान में हकि दा, दुई चार गदहा दुआरे बान्हि दा, दुई चार गदहा दुआरे बान्हि दा हो। धनिया इहै देखी हो, दुलहिन इहै देखी, बहिनी मोरी लजाइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। रजहो आवत बाड़िन तोहरी बहिनिया, बयलो हमरो ले लिहैं, बयलो हमरो ले लिहैं हो। खूँटा क बैल सिवान में हकि दा, दुई चार कुकुरा दुआरे बान्हि दा, दुई चार कुकुरा दुआरे बान्हि दा हो। धनिया इहै देखी हो, दुलहिन इहै देखी, बहिनी मोरी लजाइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। अरे मोरे भाऊजी पे हो, अरे मोरे भाऊजी पे अइनी कंगलइया, तै गदहा दुआरे बान्हल, कुकुरा दुआरे बान्हल हो। एमन केकर नमूसी होई? तोहरे होई। हमरे होई, तू तो चलाक बन जात हो बहिनिया ओर से। अब केतनो बात, हमरे पीठी क बहिन न बाड़िन हो। पज खींचत हउआ। भाई बहिन क अइसन रिश्ता ह। हाँ। अब भाई हम तोरो साथ देत हला, ये बदे कि तुम्हार जीवन साथी हो, तोरे बिना हम रहू न पाई। नहीं। अब भाई बहिन बा तो बहिनियो के साथ देवे के होई, राखी बंधन आए गल, कलाई में हमरे राखी बन्हिहैं, तो भाई बहिन क अइसन प्यार है कि ओकरे डोर में हम खिंचाए के चल गइली। दुलहिन नाराज मत होया। नहीं, ना नाराज होबा हम, दे दिया जवन देवे के रही। देवे करो। क्या बात है! ये देखिए, पति और पत्नी का नोक झोंक है और ये रक्षाबंधन का पावन त्यौहार, जो बहन एक बार आती है साल में, उनको मांगने का मौका मिलता है और भाई हंस हंस के दे देता है जब राखी बांध देती है कलाई में, ना भाभी? हाँ भैया, जितना भी दर्शक देखत हुआ, आज के जौन मना एक दिन बदे हम ई आधा घंटा बदे, 1 घंटा बदे के जौन भैया बनल ला, पति का रोल बनल ला, तो जितना हमार भाई लोगन हुआ, आप लोगन से रिक्वेस्ट बा कि जवन हम आप लोगन के बात बतौली है, उसी तरह से अपने बहन के लोगन सपोर्ट करया और दुलहिन के भी सपोर्ट करया। काहे से कि जिंदगी में दोनों चीज़ जरूरी है, बहन भी और दुलहिन भी। क्या बात है! हम चाहब कि ऐसे एक खे नोक झोंक और होइक चाहे, तो भाभी डरात हैं। नहीं, डेरात ना हम इनसे। यानी हमार पति हवन तो हम डेराइब का इनसे? अच्छा। ना डेरात ही तनिको। अबकी केकरी ओर शुरुआत होए? हमरे ओर से शुरुआत हो जाई। अच्छा, अब का मैटर बाटे इनके लिए? मैटर ई बा कि देखल जाई, जौन ई जमाना चलत ह, ओ हिसाब से ना, ई दुलहिन हमार देख के जमाना के जौन मोबाइल सोबाइल देखत हन, एकरे वजह से तनी मनबढ़ू हो गइल हिन। अच्छा। मनबढ़ू हो गइल हिन, त हमने में थोड़ा सा झगड़ा का जंग छिड़ गइल है। और अपने गीत के माध्यम से बतावल जात है सभी दर्शकन के। फिर से आज हमन के बीच में फिर पति पत्नी का जौन है कि रोल होखा जात बा। देखल जाई रक्षाबंधन के पावन त्योहार पर, और जितना भौजाई हैं नंदिन के देख के एकदम बिस्मात जात हैं। तब भैया लोगन का करें? और देखा हमार दुलहिन हमसे मार साँय फूस, साँय फूस कइले हैं, तो हम का सोचत हइला कि आप लोगन भी जानल जाए कि नहीं हमार दुलहिन कहल का चाहत हैं। ठीक? तो रक्षाबंधन का त्योहार आ गल है दोस्त लोगन, तो दुलहिन हमार 2-3 दिन पहले से साँय फूस, साँय फूस हमसे करत हैं, हमार कान भरत हैं। लेकिन हम का सोचत हला कि यूट्यूब परिवार हमार जौन हो, जितना हमार भैया बहिनी हुआ, तवन देखें कि हमार दुलहिन का कहल चाहती, जितना हमार भाई लोगन हुआ। देखा, तो लोगन का मेहरारू, हमरे ही मेहरारू मतिन हैं कि तनी दूसरे किस्म का चेंज हैं। और दुलहिन हमार कहल का चाहत हैं, और बतावा का कहल चाहत हो, सुनी। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा, दुअरवा घरवा लेइ लीहैं हो। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा, दुअरवा घरवा लेइ लीहैं हो। ई बतावा कि बहिनिया हमार खाली अपार भइल ही, आ? त सुना, अब का करी, तोहू के बियाह के लेके आयल बाटी, तोहे छोड़त त है ना। ना। भैया लोगन इनके छोड़त त है ना, इनकर वाली करही कोई त सुना, बतावत हिला का करबू। लोटा थरिया घर में धई दा, लोटा थरिया घर में धई दा, तगड़ी दुआरे धई दा, तगड़ी दुआरे धई दा हो। धनिया ई है देखी हो, धनिया ई है देखी बहिनी मोर लजइहैं, लवटि के अपने घरे जइहैं हो। धनिया ई है देखी हो, दुलहिन ई है देखी बहिनी मोर लजइहैं कि भौजी मुसलमान भइली हो। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा कि गइया भैंसी लेइ लीहैं हो। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा कि गइया भैंसी लेइ लीहैं हो। गइया भैंस घर में बान्हि दा, गइया भैंस घर में बान्हि दा, छेड़िया दुआरे बान्हि दा, छेड़िया दुआरे बान्हि दा हो। धनिया ई है देखी हो, रनिया ई है देखी बहिनी मोरी लवाटिहैं कि भौजी गड़ेरिया भइनी ना। धनिया ई है देखी हो, दुलहिन ई है देखी बहिनी मोर लजइहैं कि भौजी गड़ेरिया भइनी हो। क्या बात है। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा कि लुगवा सड़िया लेइ लीहैं हो। राजा दूरी से हो, राजा दूरी से ननद जिन बोलइहा कि लुगवा सड़िया लेइ लीहैं हो। साड़ी छोड़ि के खूँटी टाँगि दा, लुगरी लपेटि ला तू, लुगरी लपेटि ला तू हो। दुलहिन ई है देखी हो, दुलहिन ई है देखी लौटी मोर बहिनिया कि भौजी गरीबवा भइनी ना। दुलहिन ई है देखी लौटी मोर बहिनिया कि भौजी गरीबवा भइली ना। संतुष्ट हो गइलू ना? हाँ। क्या बात है, बहुत ही प्यारा नोक झोंक गीत भाभी लोग कर रही हैं। तो जाते जाते भाभी हम यही चाहेंगे, अपने चैनल का नाम बता दीजिए हमारे दर्शकों को जो देखते ही, और पूरा वीडियो और ऐसे ही मज़ेदार वीडियो देखने के लिए भाभी के चैनल पे आप लोग जाइए। अभी भाभी चैनल बता रही हैं अपना, क्या नाम है भाभी? देखिए भैया, जितना भी भैया बहनी हमके देखत हवन, जितना हमार तीन गो चैनल हम आप लोगन के पहले वीडियो में बता देले हिला, और वो चैनल पर आप लोगन के हमार गीत ना मिली, वो हमार चैनल मान ला कि एकदम खत्म हो गल बा। हमार एक चैनल बा संजू सुभाष ऑफिशियल के नाम से। आप लोगन से रिक्वेस्ट बा, विनती बा कि आप लोगन ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार सपोर्ट हमरे वही चैनल के करत जइहा। और सुशीला यादव का चैनल बा सुशीला यादव लोकगीत, तो इनकर भी नया चैनल बा दोस्त लोगन, थोड़ा सपोर्ट करिहा जा। जाते जाते के दर्शक से आप क्या कहना चाहती हैं? दर्शक से कहना चाहते हो कि हमारे चैनल पर सपोर्ट करिए आप लोग। क्या बात है, भाभी के चैनल पे आप लोग जाइए, ऐसे ही मज़ेदार धमाल वीडियो देखिए। अकबरपुर के बात करें, मंजू और नीलम इसी तरह इसी वेशभूषा में तेज़ी से वायरल हो रही हैं और आज इधर चंदवा की धरती पे हम आए हैं और भाभी लोग धमाल मचा रही हैं। तो वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट करके बताइए। तो चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में। नमस्ते, प्रणाम, बाय बाय।